अरे मोरी मैया रे मैया, अरे हमार दादा, अरे हमार मैया हो, अरे हमार बप्पा, अरे हमार रमवा हो, अरे दादा रे दादा, एत्ता एत्ता नेबुआ दादा, हे मोरी दादा हो, एतना नेबुआ फरा बाटे, बाप रे बाप। हम तो एतना नेबुआ अपना पूरा जिंदगानी में नाई देखन रिया दादा। आज पहली बार देखत हई, देखनहिया भतरा काटी केतना नेबुआ फरा बाटे। अरे हमार ददई हो, अरे हमार महतारा हो, अरे बाप रे बाप, गऊ जाने पहली बार जिंदगानी में देखन। हमार तो दादा अखिया गनगनाई गई रे मोर बापा, ये हरियर कचूरे से बड़ा बड़ा नेबुआ देख के लागत है मिठउआ हुआ का। लेकिन कहिया कहिया देखनहिया भतरा काटी नाई कहिस कि बड़की जिज्जी हो, हमरा नेबुआ फरा बाटे कब और रस वस पिए क होई तो लइलहू जिज्जी हो, कहियो नाई कहिस राम जाने। हाँ, उ असिल असिल का दुश्मन हो भतरा काटी। जाने भगवान का देब्बा हमरे कौनो चीजिया रही, सुइया के तसिजिया रही, तो भतरा काटी ऐसे करजवा मई से निकलवाए लेता। हाँ, ओका दियत के दाई ओकर इतना करेजा फाट जाला। का कहेली दसवा के माई कि हमरे ससुरा ससुरिया मालिक हो, हम नाई मालिक होई। हाँ, और लियवक दाइया मालिक होती भौजी हमार। हाँ, अरे बापा हो, गजब होइ गए दादा, भल कहा आइ गए ना जेकरा दुआरिया पे। ये कहिया रे, हइयो नाई बाटा भतरा काटी, तूरे का अच्छा मौका मिला बाटा है। पकड़ी जात तो कहि देब, आरन बहिनी नेबुआ मांग कहन कि नाई हो तो तू ले जात है, बदिया में बताए देब, ये कुल बहाना करे के पड़ी और का करब। कह दे पेटवा बहुत पिरात रहा, त रसा घोर के पिए खाता लइए है नेबुआ। अरे दादा रे दादा, अब तो हमरी आँखी के नजर से नाई बची। हाँ, एन्ने एन्ने रोज घटा घट ले ले जाओ, घटा घट ले ले जाओ, हाँ। और केतना फरा बाटा निचवा उचवा दादा, झप्पा का झप्पा, झप्पा का झप्पा। का कही भैया बाबू लोग, कहे के नाई चाही ना। अगर आज जो नेबुआ तूरे न काद झउआ, तो पहुँचाए दे अपने नैहरा, हमार भतीजिनिया भतीजवा खाए ली है, बड़ा नीक लागल उन्हन के नेबुआ। अरे हम नैहरवा रहत रहन ना, तो अपना भतीजिया भतीजवा खरते बजारे से मिठउआ नेबुआ ले ले आई अपने बच्चन खरते। और यहाँ का करे बाटा, यहाँ तो फ्रीये मिलत बाटा। राजी होखबा तू शादी के जहिया बलम, हो जहिया बलम, अपने पापा से देवाइब चारे पहिया बलम, हो अपने पापा से देवाइब चारे पहिया बलम। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, हाय बेकरमवा बिगाड़ देला पानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। अखियाँ से नींद चैन दिल को उड़ाता है, हाय सुना, अखियाँ से नींद चैन दिल को उड़ाता है, फलनवा के बेटा सपनवा में आता है। नैहर माया गोरी कुछ कैले रहू कि ना, कोनो यार से प्यार के मोहर मरवैले रहू कि ना, पियवा के कसम सच बोला तनी, हम कुआरे में, हम कुआरे में गलती तो कैले बानी, बाकी एक बेरी, बाकी एक बेरी गंगा नहाइले बानी, बाकी एक बेरी गंगा नहाइले बानी। हम तो तोरे जैसा नहीं देखे ऐसा, दहिया में हमारा गजब कुरती, बड़ा जलीदार बा हमार कुरती, बड़ा जलीदार बा हमार कुरती। हाँ? अरे मोरी मैया रे मैया रे, हमार दादा हो, लागत बा देखनहिया भतरा काटी आए के वही कवजिया लागत बाटा है। अरे दादा, अब तो पूरा गाँव में सन्नाम कर दी, हमें बदनाम कर दी दादा कि बड़की जिज्जी हमार नेबुआ तूरत रही, पूरा हमार धज्जिया उड़ा दी, धज्जिया उड़ा दी रे दादा। अब का करी, का करी, रंगे हाथ पकड़ गई, कहाँ भागी, लुकाही जगहू नाई बाटे, कहाँ भागी रे दादा। हाँ? अरे हमारे जिज्जी जा, जा हमारे जिज्जी, तू ही करम करत हो दादा। अरे जा जिज्जी, मांग ले हो तू दो चार ठी दे दे, का चोरावत हो जिज्जी? जा अपन पूरा बेइज्जती करवा दू जिज्जी हो। हमरे नजर में कितना तू ऊंचे हो, आज गिर गए हमरे नजर के सामने जिज्जी हो। तोहर कौनो अहमियत नाई बाटे अब। और जाने भगवान, जब कुल मेहरारू है ना हमरे पेट पीछे वार करत ही ना, तो हमारे एकदम खून खौल जाता, हम काबू में नाई रहता है। यह जो कहा था, पटक पटक झोटा उखाड़ उखाड़ धई के पहले हुमुक ली, तब सवाल जवाब पूछी। मने हो देखा दादा, हमार मर्द ला रही नेबुआ के बिया, इतना नीक के पेड़ बैठान, लाख फरा बाटे, आ कुल कुल गंवा भतरा काटी आया, तू तू लेके चली जाती हैं। अगर पकड़ पाए तो खाना भतरा काटी के तम इज्जत बिगाड़ दी। नाई रे देखनहिया, हम तो नेबुआ उबुआ तूरत नाई, हमार कौनो मतलब रहत है। हमरे ससुरा के बुढ़वा के पेटवा बहुत पिरात बाटे, गर्मी लागे बाटे, तो कहन जाई देखनहिया से मांग आई, तब ते रहे नाई, तो कहन कि ला तूर ली, बताई दिया, अब एक नेबुआ तूरे जाते हैं और कौनो बात नाई। देखना चोरी चमारी नाई करे आई हम, बनी हमार सखी सहेलर हुआ। अरे हम खाए के रही तो हम दो चार ठे तुमसे मांग ले, बिल्कुल करम करे नाई जा बहिनी। हाँ, मने हम आपन जिंदगी बर्बाद करे जाब, आपन नाम मिटावे जाब, हमार नाम इतना मेहनत से बनाई है मोटका देवी। अरे नाई जिज्जी, तोहरे कौनो भरोसा नाई रहत। हाँ, तू आम चोरा लावत हू, कोहड़ा चोरा लावत हू, लौकी चोरा लावत हू, तोहार जिज्जी कौन भरोसा है? अरे तू पाती खरता चोरा लावत हू, घास भूसा और एक पाती, धनिया के पाती, दादा तई तो मिठुआ नेबुआ हो, कौन भरोसा है तोहार? तोहरे ऊपर से हमार विश्वास हट गया है, हट गया है। ई नाते तुहें कौनो चीज ना बताई था कि हमरी चीज फरा बाटन नोहरे के। हाँ, हाँ, भतार काटो, हमरे फरा रहा तो हमरे दुआरी माटी खोद डाल तू जब तक दाई ना दी था। हमरे ससुर के पेट पिरात रहा, ले जाके रस पिए बरन घोर के, हमार के एकदम नौटंकी करे है। हाँ, ना चाहिए हमार थन नेबुआ, ले ले अपन नेबुआ, आग लागे जा, जर जा पूरा नेबुआ, स्वाहा हो जा, भस्म हो जा। हाँ, नाही, हम बाजारी में से ले खरीद के लागत बाटी, नहीं नोहरे नेबुआ बाटे और दुनिया में नेबुआ नहीं बाटे, बार बाजारी में। बाजारे नाही जाए परत, नचियर रहा तो कहन लाओ ले एक नेबुआ, कहिया लाइब तो दे दिया भाई। एकदम मार के एकदम लफड़ा करे हैं, झगड़ा करते हैं, गरियावत हैं, लागत बा कि का इनके सोना चांदी चुराए ले हैं। अरे सोना चांदी जीजी, उहो बस चलत तोहार सोना चांदी ना ताला वाला ना मारे तो उहो और चुरा ले जाती, उठा ले जाती। जानू जीजी, तोहार कौनो भरोसा नहीं तोहरे पर, ऊपर से हमार विश्वास हट गवा, जानी कि नहीं? हाँ, मने हो देखा दादा, एक एक चीज यहाँ चुरावत हैं तो सोना चांदी बची है, जवन पैसा पहिया दिया कुल ले।